इनके मेहरारू भौजी औजी कहत रहे। खरीद लेब तोहका सबका भी, जनते ना। चुप रहो। हमहू के यहाँ आज चिल्लात है। मौसिया। हाँ। बीड़ी दे, बीड़ी। अबे दारू कौन पे यहाँ तू बीड़ी दे दो का? भाई। हाँ माई, का होता है? का होता है? घाम होत रहा है। चला गए है उनके सथवा। अच्छा। अरे, उन्हों को हाल ये है लिया। तो मंडिया से आम मंगा लेता, बस छोल डाल, खटैया होइ जात झुरही में, अचारो बन जात है। हाँ, नाहीं तो बदरी सदरी होए बदरी सदरी होए, भुकड़िया जात झुरात ना। अब का जानी कितनी खटैया चाही, वो हिसाब से। अरे, इतना परानी के 12 महीना के गिरस्ती 4 किलो तो जरूरे चाही। हाँ। हाँ। अब पता नहीं, अब काहे से कि जौन आटे 4 किलो के मतलब आ, कम से कम 25-30 किलो आम चाही। तो उस हिसाब से पता लाग जात कि अचारो बनइहैं कि ना बनइहैं। का सो? हाँ। कहा तही अपने अम्मा से पूछ लेते हैं हाँ। कि कै किलो खटैया जौन ते लागे, वही हिसाब से अमुआ आवत ना, माई 4 किलो कहत यहाँ, मान ला उ जात है, मान ला 4 किलो खटाई के मतलब आ 5 किलो आम लागे। बक। तो 4 किलो कम न होए। ओए भैया, तब तो फिर तू सेहत की खटाई बन गई। 4 किलो में 6 किलो ज्यादा। 4 किलो खटाई के मतलब आ कम से कम 25 किलो आम चाहिए, समझा? कितना? 25 किलो। का बचत किलो आम में 4 किलो खटाई निकरे? और का समझता है? और वो निकल जाए तो कहा? खटाई खाए न चाहिए सही सही, हमका ऐसा लागत अगर जवन दलगीर रहा थी आम, ओहमा इतने में नहीं होता। 10 किलो खटाई बनवे के होत, कुंटल भे आम है, चला छीन हाँ, तू का समझता है, जौन सब छोल छोल सुखवा सुखवा बेचत हैं, तो का अच्छी? हैं? हाँ, पूछ ले कितना लागे, वहाँ अचार एक बरे कितना लागे, वही हिसाब से बिहान सवेरे चला जाई, मंडी से लेके चला आई। मंडी से सही रहे, हियाँ कुल ना, ना, ना। हाँ, पूछे अब। हाँ, पूछ ले, कंफर्म हो जाए कि कितना लागे। बनैली सवेरे नहीं चली, आग साग बार दी। मर्जी। बात आई अम्मा। का बा? वो खटाई कितना लागे, मतलब आम? का होय अम्मा? अरे खटाई बिना और का? खटाई का है तो वहाँ तोहरे मौसी जान से तो झुरवा के देंगे, छोल के उनके पेड़ है। वो अचार? अचरवा बिना आम पठाइए मनोज से, काले कह रही, तो आज का बाबू माई में बैठा हुआ, हमसे कहन पूछ ला, कल मंडी जवइया कहन हुई से ले ले, सस्ता पड़े, हम कहे। नहीं तो चारों चार अब की आम आए ना। चल हम बता देते हैं, उनके पेड़ है, का मतलब है खरीदे। हाँ, दे दे, ठीक है। चलिए आवे। कहा तही? हाँ। का हो या मोह लाग मंडी से? बहिनी कहीं हमरे आम पठवई क्या? अब हमका का पता? अरे फोन में बात करी, उनके फरा है बहुत अब की। हाँ। तो कहीं दीदी पठाई दे, खटैया मैंने झुरवा को पठाइए, मैं कहे मेरे पास समय ना रहता है। हाय, ऐसी बढ़िया का बात। बा, लेकिन भले करे, पता नहीं तो भाई सुबेरे चला जाता अपने मन से। नहीं तो रोकी तो घर में गए न खुदाई, वो काम करत रहे। अचरवा? अचरवा भी नाम पठाइए मनोज से। काल कह रही, काल ना आया, ना तो जरूर ही लेके। चला दे दे उनके बाद, पेड़ इतना फरा। बात है, लेकिन मनोज यहाँ लबार मनई, समझ गया कि नहीं? काहे कहे हाथ लग तो हो गए। चला ठीक है, लेके आ गया, अच्छी बात गया, हम का। पठाइए तो मान लिया, अपन झुरवा पठाई देंगे तो अपन ना लेके अचारो खाएंगे तो अचारो खा ले ले, 4-6 किलो बहुत अरे है। कहे हम आई लेंगे ना, कैसे चला ठीक है। चला भले, हम हुआ तो उनके हइये है। तो जब रे मावट समावट डाल रहा थे तो। ये बात तो बा भाई। आ कब के देहे रही जौन खटाई, अब की भी चली है अगले उधर। 5-6 किलो बना रहा शायद। हाँ, तो पेड़वा बा। बेचत ही खटाई छोल छोल होए। मेन का है ना, हाँ। उनके जौन जेठौत रहे ना, हाँ, हाँ। उनके तो केहू बा नहीं। उनहु के नहीं करता। उन्हीं पूरा हिस्सा सब नहीं लेहे यहाँ ना। यही के मारे तो रहा बा। जा मंडी उंडी जिन जाए अभी। चला ठीक है। बता दी। ना जावे। औ चला जाता रघुनाथ खिया, उनसे कह दे बाबू पैसवा के जौन वो माई हो, हाँ? उनके खिया जा तो दुनिया कहानी हमसे पूछी है, कब तोहरे उनका बियाह होए, का वह। हाँ। पड़ोसी के हम कहे, "यार, उनसे पूछबे, हम उनके बगली कही, हम जानब कब बियाह परे उनका।" वो बहुबात करत बहुबात करत ही नहीं कि चाहिए पैसवा कहाँ है। फिर तू का करत हा, तोहरे बाबू कहाँ रहत हैं, ना दिखाते हैं, माई ना आए। ढेर बात करना, कह दिया कि चाचा पैसवा दे दे। भुलवावत हैं। हाँ, भुलवावत हैं, तो ये बातें में। तो उनसे कह दे, पैसवा दे दे है। आ, यही समय हमरे कम बा। हाँ, हाँ, जा, एक बात कह के आया। हाँ, ठीक। हाँ। इतना लहलोट मनई त हम देखबे न भाई। अब कबो देहबे? अरे चुप मारा, यहाँ ऐसी तैसी। मनई एक दाईं पर जात है, बार बार नहीं। हाँ। चल देख ली कुछ काम आई। जा, बैठ। देख ली। कहो। अरे सुनत अहा? का वा कहो कहो करत रहत है दिन भे जौनम से आवत है? आवा, जब प्यार के भाषा ना समझतू तो अब तोका करे कहि के बोलावा करब, ठीक है? का भा? ई कहत ही कि दिनेश भैया जात हैं, उन्हीं के साथे हमहू निकल लेते हैं। अरे हाँ, अब तो निकरिन लेबे, बेरन ओरन डाल देहे है ना हमरे भरोसे। हम लगाउब उगाउब ना धान, बेरनिये बेच लेब, समझे? गेहूं कट गया है तो आया है, अब जानता है मेहनत के काम है, धान लगावत तो फिर निकल लिया। अरे तो धंधा के टाइम है, हुआँ खोटी होत बा ना। तो का करी, केउ के कह के तो आया है? आए तो बाटी, लेकिन हियाँ हम अकेल का कइ लेबे? मनई ओनई त हेर के लउबे, जौन मनई गिने निकरी रहब ना, मोटका सुने रहिहैं, उनका सबेरे गिन के धान लगइहैं, पहिले जा गिन लइहैं संझइन। हमरे पीछे परी रहत ही हाथ धोइ के। अरे तो जब तू पहिले गिनवाए हा तो कैसे वो पकड़ लेंगे? तो कहाँ गिने रही थे? अगर कहब कि उन्हीं कहवैया ही लगवाए देंगे केहू से, वो सुनत रहिहैं, पहिले चली जात। हाँ, तो का करे फिर, बतौबे करत हूँ कि हम इनका गिनब, उनका गिनब, उनका गिनब। रहबे त कम से कम दूसरे गाँव से मनई गिन लउबे। जाए के ना है ना, धान लाग जाए तो जाया, कमाया खूब। वो घाटा होए और का हो? हाँ, बहुत घाटा होए। रात भे मांगा तौ दिया भे, दिन भे मांगा तौ दिया भे, चाहे जितना कमाबे, आटे ना है गिरस्ती में, समझा? चला ठीक है, ना जा भाई। चल। का करी फिर बताओ? कमाइन दौड़त रही, काम आए। रखाई? हाँ, जा देखियो, नहीं आए होए बछुआ उछुआ, चरबई करी। ठीक। कहो अमुआ, का होई हुआ? अमुआ? गरीब आदमी रहे में, गरीब को दे दे। तो मौसी के जौन मंगा रहे हूँ, का करी है अब? उनका हम दूसर दे देब, हम, तू परेशान ना हुआ। अरे गरीब केहू मिल जात, दे देबे उनका। तू हमका का समझा थे, पहले ही बतावा, हैं? तू हमका का समझा थे, पहले बता दे तू हमका, हैं? कुछ नहीं समझी। हमका तू का समझा थे? हमरे पास 75 पेड़ है। हाँ, ढकेल दो यहाँ का भाई? नहीं, नहीं। चला। घर और देखे आए कि नाही तू? घर देखे आए कि ना, भुलावत ना? घर हम देखे आई, तू हमका बतउबे? हाँ। जौनी जौनी लिया चलते हूँ, चला तू। चला ठीक है, तोरे साथे, लेकिन आवे वो मन ना कहत, बेइज्जती करावत रहत है कुलू। कैसा बेइज्जती, पहले बताओ। बेइज्जती कैसा करावत है, पहले बताओ। जात है अपनी मौसी के कहीं, कहाँ है, आम उम बांट के आवत तू शांत रहा बस। तू जितना हम बोली उतने तू सुना बस। चला, जैसे बोला, बोला, जौन बोले को। ये रोडवा कौन जाए? एहमू चली कि एहमू चली? एहमू चली कि एहमू चली? रोड? रोड एहमू जाए के है कि एहमू जाए के है? हाँ, रुका, हम बतावत ही यार। सीधे चला, बतावत ही। चला, आराम से चला। हम देखे ही बे, ते हमका बताऊ, बताऊ, कौन में चले के है? हमका ना लागत है तू आम फ्री में दे यार, बेच ओच के ये सब चुप। लगा ले यार पैक सैक। Keep silent. एको शब्द बोला, तुरंते वहीं मारब वहीं तोका। कई किलो बेचे? सीधे सीधे चला, चला बस। फ्री में तू दे देबे केहू का ऐसे ना? चला। चल नहीं बे, घेरा काहे लग चलता है? कितना दूरी रह गया है घरा? हैं? एमुर चला गया, एमुर। रुक। ये गाड़ी है का खड़ी है? चुप रहा, हाँ, गाड़ी अटे, गाड़ी अटे। कौन है यार ये गाड़ी? हटाओ इधर रास्ता में। हाँ यार, बोला जी ना, दूसरे घरे आया, अब मारो जावे, तुम मारो। तू काहे डरात है? आए, तू डरावे में तुरंते मारा दो तीन हाथ तो हमका काहे मारबे? हैं? हटाओ रे गाड़ी, कौन है गया है? अरे गाड़ी, अरे यार, ई दूसरे गाड़ी आते ही खड़ी है। तो का चले के मुरहा है का बतावा हम? चले कहाँ सीधा? सीधा चले के चल, है? छोड़ पहले तो हमका। हमका का समझा देते पहले ही बताओ। अरे यार, चला दूसरे घरे भाई। हमका तो पियो समझे का पहले ही बताओ। नहीं, तो का ना समझे। मैं पीता नहीं है। समझ में आइली? हाँ, चलो। इहे आ घर? हाँ? इहे आवे। बैठा। पहिले हम आवत रहे थी, नरिया खबर हमरे, अब पतरा छवा देहन। कहाँ रहत हैं तोरे मौसी? घरे आई बे, इहे घर आटे। ये घर आटे। तो बोलाओ अपने मौसी का। ए, मौसिया, मौसी। अरे आराम से बोलाओ यार। ए, मौसिया। अरे के है भैया? तोरे मौसिया हन का? जय राम। उम्र देखा। जय राम, जय राम। जय राम, जय राम। भले हाँ? यहाँ हम तो भले। अपने मौसिया के यहाँ है। हमरे मौसिया कहाँ बाटेन, होते बुला देते। ए, कहो सुनत यहाँ? भौजी राम राम। रिश्तेदार है ने आई यहाँ। भौजी राम राम। पगला ना का भाई, मारब ना दोनों कान झांझर हो जाए तो हाँ, जानता है कि नहीं, ठीक ना देखात का। और भौजी का हाल है? दाई झरुक ना आती, अब चौंक ले हैं तो मनई न चिन्ही। के आई? प्रताप के मौसी के बेटवा आ, भगवती के अड़ाई। देखत तो आप ही है। कहो, तू केकरे घरे लिया के चला आया? हम कहा थे उल्टा सीधा जिन बोला भौजाई। हियाँ से उठ के चला जा। तो मौसिया बोला था, भौजाई हो गई। ये बिलान गाड़ू चौंके यहाँ ज्यादा ना, इनका दिमाग काम ना करता है। एक काम करो, इनको, भौजी। इनके घर पहुंचाओ भैया। इनके घर ही ना, ये ना हो यार, चला। अरे यार, मौसी। चला, उठा, उठा। अरे सुन बे पहले। ये। पहले बात सुना। हाँ, का सुनावत हा? पहले बात सुना तू हम। हाँ, सुनाओ, सुनाओ। हमारे पहले पूरी बात हो जाए तब यहीं जइहे फलाने। वहीं जाए करा जौन बात करा, इखो। अरे यार, दूसरे घर में लगी है, चला समझे नहीं? चला उठा। सुन बे पहले। नहीं, नहीं सुने के। बात समझे कोशिश करा। चला, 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 वहीं समझाया जाओ, समझाओ इनको। देखा भगवती का मनई नहीं देखा, पाँच चौक ले। ए, आराम से चला यार। कहाँ लइया था, पहले बता जा। ए, जहाँ बाटा हुआँ लिया चलत ही। हम अपने मौसी के यहाँ आ रहे, समझे कि नहीं? हाँ, तो तोरे मौसी के पहुँचावत है। रुका, पहले बात समझे के कोशिश करा तू सबे हमारे। का समझावा चाहता हा? हम जहाँ आ रहे, सही आ रहे, तोको बताओ दे। हम पहले हुई आई थे, आई थे हमेशा। हुआँ आवत है? काहे हुआँ आवत है? घर तो है, एमू बात का करे हुआँ जात है? ऐसी हमसे ना मतलब बा। भुलाई गया है, चला। मौसी के यहाँ आ रहे चला, अपने। तुमको छोड़ा इनका पहले। तू सब काम कर ले गया था, पहले बता दे। अरे जहाँ ले गया, वहीं चला। पहुँच गया। ए भैया, उठा। कहाँ ले गया? कोशिश कर रहा। अरे कहाँ ऊपर गिर जावे उनके? उठ जा, उठ जा। अरे यार। कहाँ लिया यार? बाहर आ इनका। अरे बैठा आराम से। बैठा यार। ए, कहाँ मिलन भैया तोका? कहाँ मिलन, कहाँ? हमरे घरे जाए गोलरा रहे ने। पी लेते हैं दिन का कुछ रिश्ता समझाइन में ना आवत। उनका जाए के भौजी भौजी करता हाँ। देखा तो मुँह वहाँ गोड़ मुँह धरता हाँ, भारा पड़ता हाँ। एक चीज बता देते, दुबारे आए कि तोको बता देते, अगर तीन पाँच करबे तो भाई, अब भाई ठीक न होए तोको बता देते, जाए के हो ठीक न होए। दुबारे आए करके हो। अरे यार, अरे यार, अरे क्यों करी तू अउबे का करब है, हम जानत रहे ना, अमुआ का हो गया? मौसिया बोलता। हाँ, एहमू रही बे, आन्हर हो गया है का? खुश रहा, खुश रहा। जय राम। जय राम। इनका कहीं ना चला जाए। हाँ, अगर ये भाई ठीक होए ना, नहीं, ले, का करबे? ले भद्रो इडिया उतार नहीं। हाँ भाई, भद्रो के उतरे, देखत हाँ सब। फूफा, तोरे इज्जत पानी रखे ही ना। कौन फूफा बे? मारे बा भाई, एक तमाचा ना तो हो जाबे, होश में तू। मौसिया। भाई, थोड़ी देर में भैया हो जाबे। मौसिया, देखो, बता देते हैं, इनका समझा लिया। समझा लिया। दुआरे चढ़ के ना बोली हो हमरे। अरे, बात है, रिश्तेदारी में आया तो पी के आवे का जरूरत रही तो का? तो आप ही, क्यों को खड़ा हो? अरे यार, तू शांत रहा, पहले कहा था ये। आवा। जयराम। आवा, हिम्मत हो तो। देखते ही ना यहाँ भाई, देखते ही ना यहाँ। का यार, समझा था तू हमका, है? पी के इनके खिया चला गए रहन, बैठे रहन हुआ, इनके मेहरारू भौजी औजी कहत रहन। खरीद ले तो का सबका भी जनते ना है। चुप रहो। मुँह के यहाँ आज चिल्लात है। कब भैया तू इनके बगली के है? हाँ, इनके बगली के है, इनका चला मौसी खिया आम दे के है। हाँ। और हमका लिया के चला है। ओकरे बाद रास्ता में रखा अमवा? अमवा पता ना है कहाँ रख देना। हमका कहेन तू ये, हम यही बैठा था ही और हम चला गए तई समोसा वमोसा खाए, उतने में आम वहाँ पे पता ना है बेच देहन, केहू के दे देहन। तो ये साइलेंट। और फिर ओकरे बाद आए तो देखे पी ऊ के बैठा रहे आराम से। हरामखोर झूठ बोलता है कमीना। तो का हो गया अमवा फिर? आम? हाँ। उधर रास्ते में बहुत गरीब मुझको मिल गए, मुझसे मांग लिए, मैंने दे दिया हमको। तू बहुत अमीर है ना? 15 पेड़ मैंने लगाया था अपने पकड़े हाथ से। सहा यार, अरे, गिर जाइए। गिर जाए, गिर नहीं सब दिन। हट गया। का रे? का करे तू? अउबे भया यार, ये बवाल करे बिना मतलब के, केहू दूसरे मौसिया, हम किसी से डरते नहीं हैं, बता देते हैं, केहू बुला ले अपने अम्मा का, देख ले, अम्मा कह के लेता हूँ बोरा ओरा। बोरा ओरा लेता हूँ। अम्मा, ए अम्मा। का बा रे? चला, वहाँ हम आए हैं, लइके दरवाजा बंद। आइए लइके। आए, इहाँ ना जब कहे यहाँ तो। आवा। वाह। ये तो दारू पी के आए हैं। हाँ, तो पेट है ये यहाँ, चला। का कहता है, आम लइके आए हैं? वही में इनका ओढ़ाई के बंद के वही इनरो में लटकाई देते हैं, ठौरुक हो जाते हैं ये वही। ज्यादा तो बहुत बाजे क्यों होया? हमका अबे जनते ना है, हम लाट गवर्नर ही का मान के चला अपने गाँव। या आम लेके आए हम, थाम लिया। जानू, तू बहुत मौसी नमस्ते। नमस्ते, अमुआ का होई गया, हम पूछत ही। अमुआ? हाँ। आम क्या हो गया बे, बताओ। अमुआ दे देहन के ऊपर रास्ता में। अरे भैया, हम कहा थे तोरे आशा रहे गजब तो वहाँ। रास्ते में मौसी गरीब लोग मिल गए मेरे को और मुझसे मांगने लगे। महाराजा, हाँ भाई। दे दो मेरे को, दे दो, मैंने तो का कानी का करे लग पठाओ भाई, ऐसे छे नहीं गा हो तुम तब लाई ले हो। अरे हम कहत रहे मंडी से ला लेबा, ऐसे खटैया इनसे पहुंची है, तोरे के पहुंच चुकी है खटैया। इनसे ना जाए कोई मौसी, तू खटाई के बात जिन करा। हाँ। खटाई हम तोरे के बोरा बोरा पहुंचा दे। जैसे अमुआ, जैसे अमुआ आ गया। अरे भाई, का जान समझ गया? 15 पेड़ के मालिक है। हाँ? मालिक 15 पेड़ के मान के चला। का तई का करे फिर पी ले है भैया? दरुइया का करे पिया तू? कहाँ इनके बिना तो चला था? कमबख्त कहता है मैंने दारू पिया है। और का? हे भगवान। दारू अपन नहीं पीता। I am not drinking in दारू। मेरे को फूफा छोड़ दो। फूफा नहीं, मार अब एक तमाचा। ओ सॉरी, गलती से निकल जाता है। अरे, सब और है, हम कहत ही। हम कहत ही, भगवती गाड़ा चौंके आत हियाँ देखत आ तमाशा, चला अपने घरे। अरे, पहुँचवे यार, चल तही। गाली मत दो, गाली मत दो। अरे, जाए के बतावा इनके, हम मौसी लागी, भौजी, भौजी करत हन। अरे, तो पे है ना। गाली मत दो मेरे को। तो अखियाँ फूट गए हैं इनके। माँ की जगह भाग निकल के का कराए? नहीं, हुआ जाए, गाली मत दो मेरे को। का कहत रहेन? हाँ। कहन, "यहाँ मैं रोज आता हूँ, यहाँ मेरी गुलाब परी रहती है।" अरे, तो पे यहाँ जा भैया, जा। जान तो आप का बताई। से निकल जा, भलमानसी। चुप रह, बोले जिन यार तू। सवेरे, सवेरे। चल। जे केहू है, देख लेब तोका हम। बहुत आदमी देखे ये तरह लगता अरे यार, देखे हो। अब उनके घरे से हमारा झगड़ा बा, बोल चाल ना, तो का करे उनके दुआरे गया? कौन कमबख्त जाता है किसी के यहाँ, कोई नहीं जाता। मेरा पैर चला गया, मैं नहीं बोला जी ना, अब इनका बिना मतलब तू हम तोहाई जो उनका अब बात छोड़ा। आ यहाँ आम लाइके। हाँ, बोला। मौसिया। हाँ। बीड़ी दे, बीड़ी। अबे दारू कौन पे यहाँ तू बीड़ी के दुकान? ये नशेड़ी ना कि औरों के तौला कुछ ना, नहीं है तो लीपत है सब। बीड़ी देख। साढ़ू कहा तो तोर मौसी कहा कि जोन बर्बाद कर देता। अब नात बात है, लड़का है, इनका का कहबे? ले खटिया सटिया हुई पोलार दे। ले जा, वहीं अंदर, वहीं ओलारा, वहीं बिछावा, वहीं दुआ ना। आई ना कामली ले तू आई, एक बीड़ी मेरे को जा बे अंगना मुही, जा, लिया जा। जा भैया, लिया जा। भाग। हम तो कहे आम लइके आवत है, आम तू। आम मगाए रही ही, बहिनी के बेटवा लइके आवत है, ये आम लइने बने दाम अचार। काहे हम मंडी से ला देब, तो दुनिया के जोन ते अरे ऊपर रही। जान से आई कि ये से। चौकी ले पता नहीं कहाँ के बाद भेज जाए हैं कि दे दें। अरे वो पे एक बात कहाँ धई देहो, ना वहीं ले लेहो, ठेका चार मनई रहत हैं। और का? उनके किने चला गए, उनका भौजी कहा। अब वह सोच लिया, बिना मतलब कहू तो आज जना कुछ ज्यादा बोलिस ना, नहीं तो हाँ, हाँ? बोल तो दी भगवती गाड़ा का। अरे अब उतना जना कुछ ना बोले यहाँ। और कहाँ तू चली गई हूँ? दुअरवे रहवा करा। अरे चली गए गौना मुँह का जानी की हियाँ यह रकम का होत बा, हम होबै करी त का करी, नसरिया नजरिया कबई। का जानी दुअरवा से होई के गा हुआ कि का जानी जौन आटे का का है। जा, जा, का करबे? ये सुधर नहीं ना। आज लीप दई है, ई तोहरे मौसी टेंशन में रहत है, इन्हीं की वजह से टेंशन में, और भगवान सब कुछ देहा, खेत बारी परबत बा, बीसन बीघा खेत बा, बगिया इतनी बड़ी बा। यो तो रान बियाह करिए, सुधरिए बियाह हो, पहले हम कैंसिल करा देंगे, नहीं तो कराए। तो आए तो जब ऐसे जौन टेप्पी के ऊपर जइहैं। नौटंकी करिए तो और का होई? के अपन बिटिया लिया जाए जे भारे में। बियाहवा हो, पहले में सब कैंसिल होई है, हो। अरे हम सुने, हमारे ज्ञान हुआँ पहुँच गए रहे ससुररिये। आए वही बिनर भाई है, ई के मार गरियावत रहे इनके पूरे ससुर हरे। तब सोचा। अरे जाके तो गरियोगे बियाह है पहले। मारा रद्दी यहाँ कुछ ना है, एक कुकुरी के मूत पैदा हाँ। पहले सही रहन, कामे जाए लागे नहन के साथ, हाँ, गाँव ना। हाँ, हाँ। वहीं से शायद खराब भैन हमका लागत। तू है संगतियत नाश की सा। बात तो वहाँ बीरी दे, बीरी। बीड़ी मांगा था। मारा अब इतनी नशा चढ़ी है, शरीर कब जमना है, बीड़ी मांगा था। और एक जने का लिया आया। अरे वो बेचारा का करे, वो तो देखे तो इनका संभारते बा। जा देख का करता है।